अभी मजा आएगा ना भिड़ू। आज 4 दिन होइ गए हैं। अब आज 4 दिन से यही झाल झुंगड़ मा हियाँ तक लुकान रहा जात है। हाँ। आज हमरे दिमागी में हमरे दुइ जगह देखात है, एक मोटरसाइकिल और एक साइकिल। गढ़ जाई। हाँ, अब का पहले चोराई लीन जाए। और चोराई के और ले चलो पहले कहूँ लुकवाई झाली मा। हाँ। और तब मेन रोड पर चला जाए कि केउ होए ना, बस ले चलो उन्हें बेच दी। सही कहे। ठीक है? तो चलो उठो चुप्पे में यहाँ कि केउ देखे ना। हाँ, उठो। आराम से चलो। नाहीं पता लागे हुआँ चोर वोर हुए कहूँ, मतलब हमरे चोर हन, हमहू बड़ा चोर आ जाए कहूँ, तब का करबो? कौनो पता ना है। आओ। देखो, संभार के, नहीं गड़हा गिर जाबो तो निकारू ना मिली। हाँ, नहीं, सही। ऐसी हो जाओ, ऐसी आ जाओ। देखो, मोटरसाइकिलिया यहाँ खड़ी है। हाँ। और साइकिलिया यहाँ खड़ी है। हाँ। एक काम करो, तो साइकिलिया उठाओ, हम मोटरसाइकिलिया उठाओ। हाँ। 1 मिनट, पहले घर में देख ली, केउ है तो नहीं। आओ देख ली तो। केउ नहीं है हो? घर में केउ नहीं है? चल, चल, चल। उठाओ, उठाओ, साइकिल उठाओ, उठाओ। उठाओ, साइकिल उठाओ। ऐसे, ऐसे लेके भागो, ऐसे, ऐसे। हे प्रभु, ऐसे लेके भागो। हे हरि राम कृष्ण जगन्नाथ। हे ऐसे, ऐसे, ऐसे लेके भागो, ऐसे, ऐसे। हाँ, ऐसे तो, ऐसे तो, ऐसे। ऐसे भाग चलो। हे, बस, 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 ये गलिया में खड़िया दे। बस, ये गलिया में खड़िया दे। ये गलिया में खड़िया दो। हाँ, और हे, यहीं आओ, बैठ जावा जाए। ओकरे बाद तक ही, तब चला जी देखा जाए। हाँ। अगर केउ ना मिली है, हाँ, तब फिर चोराई लीन कर, तब लेके भाग। भाग जाए, हाँ। ठीक ना रही? हाँ, सही कहा था। हाँ। वो तो यारी बगल देख लिया। चलिए, देखिए तो। हे, रुक, रुक। कहूँ केउ बोला था जैसे हो। हाँ, सुने हैं हमने। हाँ? हाँ। वो देखिए। अब एक काम करो, अब केउ नाहीं देखा, आवाज नाहीं आवे। तब? वो हमें लागत है कि घर में सोत रहा हो, बोला होई, हाँ, हाँ। पानी वानी मांगे, और निकालो, लेके भाग, चलो, आओ। घुमाओ, घुमाओ जल्दी। लुकुआवत वही सब जानी ना, ना? हाँ। खूब लुकुआवत रही। हाँ, हाँ, सही कहा। हाँ। और जानी ना कि चोराए ना पइहैं। धकेलो, धकेलो, धकेला करो। अबे लाद रे, लाद, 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 लाद। लाद जाओ। वह लाद, वह लाद, हाँ, ऐसे लाद। लाद दे, पटक दे, ऐसे पटक दे, पटक दे। अभी मजा आएगा ना। हाँ, चलो, चलो, चलो। हाँ, अब धकेला कर। चलो। धकेला कर। धकेला। रोड ऑफ हो जाए ना, हाँ। तब स्टार्ट करी। हाँ, सही कहा। हाँ। ए, हाँ? ऐसी गाँव में पहुँच जाई। हाँ। यही लंका निकाल के भागो। हाँ। ठीक ना रही? देवर लंका भागो। अरे काम कर। हम बैठ के चले। देखा, बैठ के चल। हाँ। और मैं कहीं स्टार्ट कर ली था और गंदा में ढकेल दी। हाँ, सही कहा। हाँ, तो का बात ठंडा निकाला जाए। ओ बेटा, मौज कर दी। हाँ, मौज कर दी, वाह बेटे, वाह। क्या वही रुक, वही रुक। वही रुक, का भाई? ये कहीं हम तो कहीं ना गन्ना में ढकेल दिए। ढकेल दिए। हाँ? ढकेल दिए। और ना एक काम करो। हाँ? ये से खड़िया जो झाल है, ये है। हाँ, हाँ। हाँ? सही। कंधे निकाल लीजिए। हाँ, हाँ, खड़िया हो, खड़िया हो। बस, ये खड़िया जो। हाँ, खड़िया हो। हाँ? खड़िया जो इसे। हाँ, चलो। हाँ? हाँ। और एक काम कर, इसे बैठाओ, बस भाग चली। ओका संझा निकाल लीन जाई। हाँ, हाँ। भाई यार, फोन करे रहा, चली गोहराई लियो का। कहाँ गए भैया? हाँ भैया। और का हाल है? बढ़िया भैया। फोन करे रहे हो? हाँ, किहा रहे। कौन काम है बताओ? अरे हम कहेन कहाँ हो, चलो घूम टहर आई, चाय चलो भैया। बहुत दिन होइ गए। चलो, चलो। चलो तो देखी गड़िया ले ली। अरे भैया, गड़िया ही खड़ियाए हैं, का होइ गए? का होइ गए भैया, यहीं खड़ियाए हो तुम्हें? हाँ, यहीं खड़ियाए रहे हैं। देखो भैया, चोर ओर ध्यान से देखो कहूँ। हमें लागत है उठाए ले गए। ऐसे तो देख आज 3-4 दिन से कुल घूमत रहे ही। कहाँ चली गए भैया? पता नहीं, हमें पता रहा कि लागत है चला जाई। अगर इनका घर है, गोहारियो करना ठिकात है। हाँ यार, हम और वहीं सुनेन ना, हम जान के फोन पे बतवात है। और मैं 2-3 दिन से सक्का रहा। चलो, अब का करबो? अब कौनो उपाय ना, चलो थाना पे यहाँ रिपोर्ट चलो, लिखाई। साइकिलिया ले लियो कहूँ। अब कहाँ, दोनों रहा, दोनों उठा ले गए, दोनों उठा ले गए। या सारेन के देखो, चलो साइकिलिया ना छोड़त है। चलो, अब रिपोर्ट ऊपर लिखाई थाना, चलो। चलो भैया। चलो। अरे यार, ये तो थानवा बंद है क्या? हवलदारो पता नहीं कहाँ चला गया है। हे हरि राम। बताओ, राउंड पर जाए रहा। प्रेमानंद। अब आवे जो तो हमने बताई थे। अभी मजा आएगा ना भिड़ू। चलिए यार, आज हमार खैरना थनवा बंद कियान और साहब आए गए हैं। हाय रे बाप, बैठा है। नमस्ते साहब। नमस्ते। अरे यार, चले गया राउंड पा। तो चला गया साहब। हाँ, तो कहाँ रहेगा थाना बंद? अरे, कोई मैटर वगैरह के चला गया ना, देखा है, तो आप रहबे ना क्यों? मैटर वगैरह तो बताओ ना चाहिए एक बाजी। तो आप कहाँ लगे जाओ, देखे ना, सॉल्व करा। चलो ठीक है, चलो जल्दी चलिए। चलो, तो ये लठिया निकाल ली। हाँ, लठिया निकाल लियो, साइकिलिया का और साइड दे दो। चलो, साइड दे दो, साइड दे दो। नमस्कार साहब। नमस्ते। साहब, हमार गाड़ी चोरी हो गई। गाड़ी और साइकिल? घरा से। अच्छा। हाँ, कलिया से जवाब है। हाँ। हाँ, गाड़ी रही, साइकिल रही। हाँ। हाँ, तो एक रिपोर्ट लिखा गया। ठीक है, लियो और दारू को। लाओ साहब। साहब, बैठा जा। लिखो इनके, चलो, नौ देखो कहाँ है। का मैटर भैया? गाड़ी हेरानी। कुछ नहीं, सॉरी साहब। ठीक है, लिखो। नाम का है? लवकुश। लवकुश। गाँव? दिन बैठक पुरवा। दिन बैठक पुरवा। कौन कलर बाइक रहा? बाइक करिया, करिया। करिया। करिया, करिया। हाँ। पिता का नाम बताओ। मंगरू। मंगरू। गाड़ी नंबर का रहा? 7029। 7029। चलो, 24 घंटा बाद मिली। ठीक। मिली तो। ठीक है। सही है, सही है। चलो। ठीक। चलो, हम सब मेरे ग्राउंड पर आ जाता, देखा जाता है। कौन मिले तो फोन करो। ठीक। हाँ, मोबाइल नंबर बता दो भैया। लिखो। बताओ। 9918829281। ठीक। फोन करो। चलो, ठीक है, चलो राम। ले चलो साहब। इनको का कपिया ले रहा हूँ। ये था साहब, अंदर कहाँ लगावा जाए? अलग चौराहा पे ना? चलो, तो वैसे बैठ के कौन नजर मिले, देखा जाए। सही बताओ हवलदार, वर्दिया वर्दिया का गया है? हाँ, तो देखो, आज तो बचाए ले गया ना, ठीक है? अब आइंदा ऐसा काम ना कियो, ठीक है? वर्दी पहन के आयो। हाँ, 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 ऐसे याद यो मिल गया है। तो देखो, अगर बइकिया कहाँ हेरानी, अब देखो, बइकियो, साइकिलियो, दोनों चोरी होइ गया ओकर। अब देखो दोनों, ओका हेरा जाए, ओका 24 घंटा टाइम दिया हो। हाँ, साहब। हाँ। साहब। हाँ, बोलो। तो आप जाने का लगा चुकी। कहाँ? अरे, तुम, मतलब, तुम पर्दा पड़ जाते हो इसमें। हाँ, वो तो और ठीक है। हाँ, ये ला से पहले गया, वो ला से पहले। हाँ, लेकिन तो घूस लिए ना छोड़े। घूस लिए ना छोड़ा। हाँ। क्या है, हो गया, हाँ, ये ठीक है। ये ठीक है ना? सबसे बढ़िया ये लगाओ। ये ला से है, वो ला से। हाँ। रोको, एक साइड बन गया। बस उतरो। लगाओ, हाँ, हाँ, साइड में लगाओ। चलो, ये खड़ा करिए था। हाँ, ये खड़ी आओ। आओ। ये बताओ, कपिया ले रख दे साहब। हाँ, कपिया रह देंगे। ना ही लिया रह दे, चलो ना काट देती। हाँ, हाँ। तुम ऑनलाइन मार दिया जाए। ऑनलाइन करो, यहीं से काटो ना। ऑनलाइन रसीदिया तो देख पड़ी। ऑनलाइन करो, घोषणा नहीं मिली। तो वह बतिया ना, रसीदिया ये मनो कि वो कह ले जाए। हाँ, लठिया रख दी, या कोई चीज बित गए मारे लगा दी। यहीं रखो। अगर ज्यादा बोलिए ना तो जरूरत सटिया दियो। हाँ। हाँ, कोनो दिक्कत ना है। कोनो दिखात तो ना है अभी। बोलेंगे ना दिखात है। चलो रुको, 5 मिनट, अब अइबे करिहैं। ये ताड़ा करो यार, कहूँ केउ आवत हाँ साहब, देखित है। हाँ, देखा करो। देखात तो ना है अभी कौनो। देखा करो ज्यादा। लठिया लिया हाँ साहब। साहब, आवत है मिला। हाँ, देखो, देखो, देखो। रुक, रुक, रुक। ये बताओ। हाँ। कहाँ रहे हो? गए रहेन दवाई लावे। सही तो नाबालिग देखात है। हाँ। चालान काटो इनके। आधार ले आओ। हाँ, आधार ले आए। लो देखी। रुको जरा, मारे परी लागत है आज सबर करो। नहीं साहब, मारे वारे ना। अभी मजा। लाइसेंस? ये तो 15 साल का है। 15 साल का है। हाँ। तो भैया इनके चालान काटो। चालान साहब, चालान ना काटो। चालान तो काटे के पड़ी। हाँ, मोबाइल काटो। दिखाओ, हाँ, मोबाइल। ऑनलाइन ना काटो, ऑनलाइन ना काटो, लियो, हाँ, काटो। लाओ, इस काट दो। लाओ, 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 पकड़े लाओ, लाओ। लियो, 5000 के चालान काटे है। और आइंदा से नाबालिग भी हो, गाड़ी ना चलाओ। ठीक है। ना तो आपके पता तो बंद कर दो सीधा, अभी खाली चालान काटे हैं। ऑनलाइन कर दो भाई। हाँ तो भाई, कितना रखे हो? 5000। 5000 रखे हो? हाँ। साहब ना जान पाला, छुड़वा दे। हाँ, तो बाबू पकड़िया दे दी। हाँ। अरे साहब, देखा तो उतर के भागत है। अरे भागत है, जाओ देखो का कहत है। का कहत है? बहुत ज्यादा दे दिया। ठीक है, जाइए। जाओ, जाओ। ये साहब, ये नहीं जाओ। हाँ, ठीक है। जाओ, जाओ, नहीं। जाओ। कार क्यों ना मिला यार ये? ये कितना दी सो? 5000 दिए साहब। 5000 दी? हाँ। चलो, ठीक। 5000 के चलान काटे। वो ऑनलाइन वो करिए, ओकरे बाद में भेज दें। हाँ, ठीक है। कौनो और देखी, और कौनो मुर्गा आवे दियो। देखो कौनो और आवाज देखो ना, कौनो मिला और मिल जाए। हाँ साहब, 5000 रुपया दे सी। हाँ, तो अगर रखे रहो भाई। हाँ, हाँ। हाँ, रखे रहो। बहुत ज्यादा है। हाँ। ले ले। ये हजार मिला है। ए, रुक, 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 रुक। ये का होई तबियत का? अरे, ये देखो, ये तो नाबालिग है ऊपर से। पकड़ो तो। आधार है? आधार रखो। आधार, आधार ना दे रहे। तो कहाँ? ये तो नाबालिग चलत हो गाड़ी लेके। तो का है? ना हेलमेट लगाया, ना कुछ लगाया हो। तो हेलमेट के लगाए चलत हो? ये देखो तो भाई। हेलमेट के लगा के चलत हो? अरे भाई, कितना का सेफ्टी के लिए का हो? यहाँ पर सेफ्टी खुदे ढूंढ लेते हैं सबके। का भाई? ये देखो। अरे, केहू ही देखा मैं वर्दिया? ए! साहब, इनका बैठा दो, बताओ, हाँ, बहुत बैठा, रंगदार करत है। ये रुको, रुको। रंगदारी कहूँ करत, बहुत करत है। बैठो, यहीं बैठो। बैठी। यहीं बैठो, बैठ। बैठ। भैया, दे दियो, नहीं तो बैठो ना। बैठ, बैठ, बैठ। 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 रुका रहा। इनका कहूँ साइड आइए साहब। अबे कोई आओ तो आओ रहा हो तू। इसका ही नहीं पाए साहब का। अबे के तो तबियत है। हे साहब, ओका पहले बैठा दो। ए, बैठो यार तू। ई बहुत रंगदारी। बैठो भाई, बैठो। केकर लड़का हो, पूछो तो। बैठा। विधायक, विधायक तो ना हुआ है? अरे पता नहीं भैया, चलो मैं थाना में बताई थी। चलो, इन्हें थाने लेके चला जाइए, रुका रहा। साहब, इन्हें तो ले जाओ थाना पे, देखा जाए। हाँ, लेके चलो थाने पे। मानत ना है। हाँ। वो ओकर गड़ियो भी देखे थे। हाँ, वह 24 घंटा टाइम दिया हो। 24 घंटा टाइम दिया। ठीक है, और देख ले 10-15 मिनट, ओकरे बाद में तो चला जाता है। देखा जाए, 10-15 घंटा का मुर्गा और मिल जाए, 10-12 हजार। और इन्हें तो तोरा बहुत कस के। हाँ, आज इन्हें बंद कर दिया थाना में। ना बाड़ी भाई गाड़ी चलावत है, इन्हें बहुत कस के तोरा। हाँ। देखा जो कौनो दिखाए उखाए कौनो ना है। ए, अब एक काम करो। अब देखा, चलो बेचा जाए। चलो। साइकिलिया तो बेच दीन गए हैं। हाँ। हाँ? तो जल्दी निपटाओ। अब इहो चलो जल्दी से बेच के पैसा खाली हुए और भाग चला जाए। पर दिया, और नहीं चोरी कब तक कीन जाई? हाँ, सही। चोरी का माजरा जानत हो। और 5000 का साइकिलिया बेचबे कीन गए है। हाँ, हाँ। हैं? और इहो औने पौने इहो बेच डारा जी, का करे है? तब। और कौन देखे हैं भैया नहीं? नहीं, देखा करो, कौनो और आवत हो के यानी एकदम। साथ के ना है तो लगे देखिए। अगर गाड़ियों पकड़े थे। ए, अरे पुलिस रे, पुलिस रे, अरे पुलिस रे, पुलिस पकड़, पुलिस पकड़। अरे साहब, अरे साहब, अरे साहब, छोड़ दो। अरे साहब, छोड़ दो, साहब, छोड़ दो, अरे बाल बच्चे, छोड़ दो, छोड़ दो, छोड़ दो। अरे साहब, छोड़ दो, छोड़ दो। अरे साहब, छोड़ दो। अरे ना मारे, अरे ना मारे। लेके चलो। अरे दादा हो। लेके जाओ। अरे साहब, अरे दादा। अरे साहब, अरे दादा। लेके आओ यार। अरे भैया, बहुत मेरे साहब, ना मारो दादा, तो टूट गए दादा। नहीं, नहीं, अरे दादा हो। चलो, उठा सारे का तो। अरे दादा। नहीं। उठो, उठो। अरे साहब, अरे साहब, बहुत मार दिया। अरे साहब, साइकिलिया ना पूछो। का की? साइकिलिया साहब, बेच डारन है। कितने बेचे? साहब, 5000 के बेचन है। देखो साहब, चलो ठीक है, मैं लेके थाने में तो बताइए। साहब, पैसा रखे हैं, चाहे दिखाई हाँ, तो पैसा रखे रहो, चलो थाने में दियो। हाँ, साहब। पैसा थाने में। अरे साहब, पैसा ना छोड़ो साहब। अरे तो साहब, दे दो खर्चा बर्चा, हमारे सबके लड़के बच्चे हैं साहब। ये साइकिल पर ना मारो साहब। क्यों? हे, गड़िया बैठाओ, गड़िया, गड़िया। हम पकड़ा साहब को, घुमाया जाए। दोनों जन का पकड़े रहो। अरे साहब, तू कहाँ गए? बैठा रहा। वो तो भाग गए। जा साहब। चलो भाई, इनका पकड़ो ना, अब ओका 24 घंटा टाइम लिया रहे हो। चलो देखा जाई। उन्हें को मिल गए तो उन्हें, ए साहब। साहब, बहुत मार नहीं, नहीं, बैठे थे। अरे बाप, तो हम बात जा रहे हैं। तब कैसे बैठे वो? अरे बाप रे। ये देखो। गिरा साहब, उठाओ या काम। अरे साहब, बहुत मार दो। साहब, बहुत मार दो, हम उठी ना पाई। पैसा पाए वाली। अरे बाप, वो भागत है, वो भागत है। पकड़ो, पकड़ो, तई। पकड़ो, साहब, दोनों बहुत बड़ा चोर है। पकड़ो, पकड़ो। बैठो तो बताइए। बैठो, बैठो, बैठो। बैठो। अरे साहब, कौन में बैठी, बहुत तेज मार दी, नहीं, बैठो, बैठो, बैठो। अरे दादा हो, अरे दादा हो। चलो हम पैदल आए थे। नहीं, नहीं, पैदल ना तो। साहब, चलो ना, सबको लेके हम आए थे। तू बैठ जा पीछे। देखो, बैठ जा बाय बाय, टाटा, भाग जाओ गुड बाय, गया। ना बैठक तो। हाँ। अरे, ये गरम बात है। अब तो हमारे लगा मत ले पे। लठिया छूट गया साहब, चलो जाओ लठिया। चले। चलो साहब, अरे, ये तो गरम बात है साहब। पकड़े रहो आकाश से। पकड़े रहो। चलो थाना लेके बताइए।